बिटिया, आओ तुहू मेकअप वेकअप कइ लियो। अरे ये अम्मा, ई मेकअप सैकअप जवन लीला है तोहरे सबके, का बताई हम? उमरिया बीत गया है पूरा, 2, 4, 6, 10 साल और जीबो, और उहो एकदम से ना लीप लीप कहिया दुनिया भर के चेहरा पहिया चेहरा नाश करता हो। अरे ठंडी आई गा है, हम्मे बियाहे में जवन गद्दा मिला रहा, उ गद्दा का परखच्चा उड़ गया है एकदम से। तो अब की ठंडी में हम्मे नया गद्दा चाहिए, एका जान राखे रहो सब। अरे तुहा हैजवा धरे, काव हम दिनों रात मेकअप करा करित है? अरे हमार सुहाग जिंदा बाटे, लाली लिपस्टिक क्रीम पाउडर लगाई लिहन, कवन बगद कई दिहन बाटे हम? और जवन गद्दा वाली बात करता हो, एका बताओ हम्मे, कथरिया सीसी रखे बाटी मोटका एतना कुल्ले, वह कथरिया पे के सोई? काहे दिनों रात कथरिया लइके भिड़ी रहत ही मोटका? एतना कुल्ले कथरी बाटे घर में, गद्दी गद्दा नाहीं मंगाई जाई, जान पायो है? अम्मा देख लियो, हमार बियाह शादी होई के बाटे, मोटका हमार मेहरारू हुए, और मोटका के साथे कथरी पर सोई कस लागी? हम्मे एका बताओ तनी तो तू हम्मे, आय, बियाह शादी ना भय होत है तो कथरी पे सोई चले भर के रहा। अब कथरी पर हम मेहरारू के साथे सोइबे तो काव कहिए सब जने? अरे या मोटका, तनी सा हम्मे कथरी का अहमियत बताओ, कुछ गाय वाय का सुनाओ कथरी के बारे में कि कथरी का महत्व का है और कथरी कैसे सबके बेड़ा पार लगावत है, अच्छे अच्छे का जिंदगी काट देत है कथरी। काहे रे अम्मा, काहे नहीं सुनाइब? अरे अम्मा, कथरी के ऊपर आज ऐसन गाना सुनाइब, ऐसन गाना सुनाइब ना कि कथरी का दीवाना हो जइहैं, कथरी छोड़ी कब्बो गद्दा पर ना जइहैं। कथरी तहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। लड़का सयान सारा लोटे परिवार बेचारा कथरी मा। कथरी तोहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। एतनी अनमोल हई कथरी ना कबहु बिकाए बजरिया मा। जब देखा सबके घरे घरे सब जने बिछावे खटिया पा। तोहरी गोदिया में लेट पोट हम खेल कूद बलवान भए। हमरे पुरखे तोहरे बल पे गांधी गौतम भगवान भए। तुलसी कबीर जैसे सूरी सब रहे दबाए कथरी मा। कथरी तोहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। कथरी तोहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। अरे ये जिज्जी, का कही जिज्जी तोसे हम? दिनों रात कथरी बिछाइत है, लड़कनों का अपना अपने मनसेरुओं का कथरिया पे सोवाइत है। हम्मे शर्म लागत रहा, लेकिन आज जिज्जी, जब तोसे हम कथरी के बारे में, कथरी के ऊपर गाना सुनित बा ना, कसम से गर्व से हमार छाती जिज्जी चौड़ा हो जात बा। अब दिनों रात हमहू कथरी सिलब, अब कथरी सबका गिफ्ट देबै। मने बताओ, कथरी के ऊपर एतना बढ़िया गाना जिज्जी लिख डारे हो तू। का कही जिज्जी, राम जाने ना, हमार तो एकदम तो जियरा गदगद होइ गया कथरी के ई मेर गाना सुन के। अरे ये ललका बहिनी, हम ई गाना वाना नाहीं लिखन बाटे हो, हमहू केहू से सुन के बस गाई देत बा। अबहीं हमार गनवा पूरा नाहीं भे बाटे, अबहीं हम्मे औरो सुनावे दियो, हमरे मनसेरू का गद्दा चाहत बाटे। देखी तो गनवा सुने के बाद ये गद्दा मांगत है, कथरी मांगत है। अरे ए छोटकी, ते चुप्पे मार खड़ी रहे अब। अब हमरे बड़के पतोहे के गाना सुनावे दे। मने बताओ, एतना बढ़िया गाना सुनावत रही, त बिचवा में पता नहीं कान कहाँ से आके कबाब में हड्डी बन गए है, पिट सनी बोल दी है। मने हम बैठी बाटी, हमार बेटवा खड़ा बाटे, नाई बोलत बाटे, तुहे जरूरी रहा बोले कहिया? का करत बाटियो? जाओ, जाओ अपन काम देखो। अरे ए अम्मा, जाइत है, थोड़े के देर और रुक जाओ, हमहू के गनवा सुन लिए दियो। राम जाने हम ई जानित ना कि बोले के नाई है तो ना बोलतन हम। फेविक्विक लगाए के चिपकाए लीत अपन मुँह, लेकिन एक जबान ना हुआ से। सुनाओ, सुनाओ, मोटका तू सुनाओ, अब केहू कुछ नाई बोली बोली। कथरी तोहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। जस फुलवई के खातिर तू आपन देहिया छेदवाई दिहू, दूसरे के गटई के खातिर आपन गटई लटकाई दिहू। वैसे तू हमरे बड़े फुरे सुइया डोरवा से प्यार किहू। मन मरा नहीं, तन छेदा नहीं, सुबह उठे दिनन से प्यार किहू। बस यहीं से महिमा बढ़ाती है कथरी तोहार यह नगरी मा। कथरी तोहार गुन जानै जाय करै गुजारा कथरी मा। तू विपत के साथी अहा, पूरे आराम तू खूब दिलावा थियो। भूखे नंगे लड़कन का तू अपने गोदिया में सुलावा थियो। साहस तोहरे अंदर एतना, बदमाश चोर केहू पूछे। लुट जाए खजाना माल चाहे मुल कथरी, केहू के पूछे ना। राना के सथवा गजब रह्यू तू जंगल वाले कोठरी मा। कथरी तोहार गुनहु जानई, जाय करई गुजारा कथरी मा। हाँ, कथरी तोहार गुनहु जानई, जाय करई गुजारा कथरी मा। अरे वाह मोटका वाह, हमार तू आँख खोल दिहू। हम तो गद्दा के दीवाना भए रहन। अरे अंग्रेज जौन आदत लगाई गए हमरेन सबका गद्दा पे सोए वाला, ओकर दीवाना हम भए रहन। हम तो जानिन नहीं पाएन। हमरे आजा बाबा पुरखन कहिया कथरी बेड़ा पार लगाई दिहिस, जिंदगी पार लगाई दिहिस कथरी। आज वही कथरी से हम्मे दिक्कत परेशानी होत है। अरे राम जाने, हम कसम खाए कहित है, आज के बाद कब्बो ना हम कथरी छोड़ब नहीं। अरे कथरी आपन जान परान शान मानब हम, कथरी आपन संस्कृति मानब हम, कथरी हमार कल्चर है, एका जान रखे रहो। काउ कही, हम तो एकदम से ना पगलाइन गए रहन, आज हमार आँख खोल दीस हमार मेहरारू। हाँ? अरे ये भैया, तू कहिया से बदल गयो? अरे तू ना लेबो गद्दवा, तो का बताई, गद्दवा हमहू खत्ती ना आई। बड़ी बड़कवा हुआ, अपना खत्ती ले आओ गद्दवा, और छोट बाटी जनते हो, हमारा गद्दवा फाटी गवा बाटे, तो ले आइबो कौन बगद रही? कथरिया पहिया सो राम जाने, पिठिया सुबह उठो तो दर्द करत है, दर्द। काउ कही तू से हम, गद्दवा रही गुलगुल रही, सोवे के बाद दहिया का पता नहीं चलत है कि हम कपहा सोवा बाटी। अरे ये ललकी, ए छोटकी, तोरे समझ में नाई आए का? मोटकी इतना अच्छा से ना गाय के समझाइसी, तोरे समझ में नाई आए? अरे कथरी से दुख तकलीफ नाई होत है, कथरी से जवन पीड़ा रोग रहत है पीठी महिया शरीरी में, उ चला जात है। गद्दा पर सोवा, पता नाई कहाँ सोवा हो, पता ही ना चलत है। जान पायो? तो आज से गद्दा कैंसिल, कथरी पे सोइहे बनवारी, एहो जान राखे रहो। और घर में केहू खातिर नाई आई गद्दी गुद्दा, तोहे गद्दा पर सोवे के है, अपने बाप से जाए के बोल दियो कि हमें दूसर गद्दा दे दियो, जौन दहेज में मिला रहा होई गवा खराब, तो का करी अब हम बताओ? नाई अपने मन से, अपने मर्दे से जाए के बोल दियो। आ गाना है, कथरी तोहार गुनहु जानई, जाय करई गुजारा कथरी मा। हाँ, लड़का सयान सब लोटी पोटी बलवान भयन हा कथरी मा। कथरी तोहार ऊ गुन जानई, जाय करई गुजारा कथरी मा। अरे ए कलुआ के बप्पा, तोसे काव कही अब हम? हमरे नैहर में आज तक के ना केहू गद्दा खरीद कहिया नाई सोवा है पहे। हमरे भैया का बियाह भय रहा, उनहु गद्दा लइके आए, दई दीन बुआ कहिया, कहिन बुआ लइके जाओ तू बिछाओ सो। अब कथरिया पहिया सब सोवत है, कथरिया बनाई जात है, कथरिया सी जात है, पूरा घर परिवार हमार कथरिया पहिया सोवत है हमरे नैहरे। और हियाँ आए के देखी थे, बिना गद्दा के केहू के नींदे नाई लागत है। राम जाने का बताई हम ना, कथरी हमार पुराने जमाना का हमरे पुरखे लोग के दियन हुए, ओका धीरे धीरे सब ऐसन मेर भूलत जात है, ऐसन मेर भूलत जात है कि जैसे कथरी हइये नाई बाटे। तो आपो लोग से भैया बाबू बहिनी हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करित बाटे हम कि कथरी कहिया यह मेर विलुप्त ना होए दियो, कथरी कहिया यह मेर हराए ना दियो। हमरे आजा बाबा पुरखा लोग कथरी पहिया जिंदगी बितावत चला आइन और वह आज कथरी यह समय पहिया विलुप्त होन जात बाटे। सब गद्दा के दीवाना होइ गया है, सब गद्दा के शौकीन होइ गया है। अरे गुलगुल समझ कहिया नींद अच्छा लागत है तो कथरी के सब भुलाई गई हैं। अरे कितने लोग के बेड़ा पार कर दीस बाटे कथरी, तो यह मेर कथरी कहिया अपने समाज से ना जाए दियो, कथरी के थोड़ा सा ध्यान रखा जाए। कथरी तोहार गुनहु जानई, जाय करई गुजारा कथरी मा। अरे तो जाओ, जाओ माइक ले लियो, डीजे बढ़ा लियो और वही महिया बैठ के प्रचार करो कि कथरी सियो, कथरी बसो। का बतावे आज के जमाना महिया, पता नहीं कान का कथरी करा रहे, सब कथरी कथरी लगाए हैं एकदम से। अरे ए छोटकी, तै नाई समझबे कि कथरी का हुए। जब पैदा भय होबू बुझराव ना, तब कथरिये पे रही होबू। 9 साल, 9 महीना, 10 महीना तू कथरिये पे रही होबू, तुहे वीआईपी गद्दा नाई मिला होई। 7 दिन तक तो जवन मेर तू रही होबू कि का बतावे तुहे। तो चली ही बड़की एकदम से ना अंग्रेज का औलाद बने। अरे गद्दा चाहिए है, लाई कहिया अम्मा दई देवन है गद्दा, गद्दा खरीद के बहुत गद्दा दीवानी भई ही। अरे ए छोटकी, हमार बात मान, गद्दा वद्दा कहिया ख्याल अपने दिमाग से निकाल दे। अब यह घर में ही गद्दी गुद्दा नाई आई, केहू के सादो बियाह होई, शादी बियाह होई ना, तो बियाहो महिया गद्दा नाई आई, कथरिये बिछाई जाई और कथरिये पे सोइहैं, जवन जेरा कही तवन मनइहैं कथरिये पे, लेकिन गद्दा का सपना अब अपने दिमागे से सब निकाल दिए। हमार बेटउआ सहिए कहत बाटे, ललकी, गद्दी गुद्दा नाई आई, और तुहें गद्दा पर सोवे के हुए, तो कह दियो अपने बप्पा से फोन लगाए कहे कि बप्पा हो, एक ठो गद्दा भेजवाए दियो, हमरे यहाँ गद्दा ना बंद होई गए बाटे, गद्दा नाई बिकते, तो भेजवाए दियो तोहरे बप्पा, और सोई दिनों रात चौड़ी आए कहिया वही पे। अरे तो ठीक है भाई अम्मा, जस करत बाटी ना वस नीके करत बाटी। तो भैया बाबू बहिनी, देखा जाए आपे लोग, आपे लोग देखा जाए हमरे घर के कलाकारी और कमेंट करके बतावा जाए नीक करत हैं कि बेकार करत हैं। वीडियो अच्छा लगा हो तो चैनल चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए और बेल आइकन के जरूर दबाई दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।